इतनी देर से हम तैयार होइके बैठी बाटेन। बताओ, आज हमरे भइया के बेटौना के बर्थडे बाटे। कब से कहित बा, "चला हमका छोड़ आओ, छोटकू के पापा चलो छोड़ आओ, चौराहवे तक छोड़ आओ," लेकिन तू कौनो सुनवाई नाय करत हो। मुँह बनाए बैठा हो, जान परत बा तोरे मुँह 50 जूता कौनो मारे बाय। कहित बा चलो चौराहवे तक छोड़ आओ, लेकिन कौनो सुनवाई नाही बाय तोहरी। हमका जो कहूँ जाए के हुआ तो तुमका पहिले हैजा पकड़ लियत भगवती कटऊ, पहिले तोहार नाक मुँह फूल जात है। चलो ठीक बा। अच्छा, हमार छोटका भयवा आएगा, हम ओकरे साथे चली जाइत बा, और हम लौट के आउब तो तोहार मार मार के ना अचार बनाए दिहन, तो तुहू का जाने भगवती काटू, जौन तू सुनते हो नाही। बताओ, तोहरे बियाहे में हमार भइया केतना टहल करे रही है, केतना गिफ्ट देहे रही, लेकिन कौनो तू सुनवाई नाय करत हो। अब ओकरे बेटवा के बर्थडे परा, तो तू नाय जाए पावत हो। आवे दियो हमका लौट के, तो तोहार हम अचार बनाई थी भगवती काटू।